राम राम जी, आज हम आलू वाला चाट बनावे वाले ही। हमरे यूट्यूब चैनल पे आपका बहुत बहुत स्वागत है। अगर हमार वीडियो आपका सबका अच्छा लागे तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेहा। हम आलू उबाल लेहे ही आलू चाट बनावे के लिए, बिना तेल वाला आलू चाट रहे। उबाल के छील लेहे ही और छोटे छोटे टुकड़ा में एका हम काटब। देखा, तीन सीटी तक उबाले रहे, बहुत ज़्यादा एका नहीं उबाले, काहे कि एकदम मैश होइ जाए। अब हम आलू का काट लेत ही, देखा, छोटे टुकड़ा में। आलू का काटे के बाद हम एमा कुछ मसाला मिलउबे, आपके दिखावत ही हम का का लेहे ही। सबसे पहिले हम लेहे एक मुट्ठी पुदीना के और एक मुट्ठी लेहे ही हम धनिया के पत्ती, जौन डंडी सहित है। चार पाँच ठी हम लेहे ही हरी मिर्च, आप स्वाद के अनुसार आपन तीखा रख लें भाई। अब हम लेहे ही 1 चम्मच जीरा, 1 चम्मच काली मिर्च लेहे ही। सब चीज़ी का मिक्सर के जार में डाल के और एका हम पीस लेब, बढ़िया सा चटनी एके बनाए लेब। दिखावत ही आपका। ई चाट बहुत ही टेस्टी लागत है और बिना तेल के बना है, तबो भी इतना टेस्टी टेस्टी चाट बनत है। आप एका ट्राई करिहैं तो आपको बहुत नीक लागे। मसाला वसाला सब डाल दे, हम पीसो ले। आलू जब हम काट के रखे रहे, अब चला वही सर्व करा जाए। अलुइया पे जौन चटनी वही हम पीस के लाए ही, उही के 2-3 चम्मच डाल देबे ही के ऊपर और अच्छे से मिलाए देबे। बस हमार चाट रेडी है। बड़ा आसान है ना, देखे। अब हम दोना लेहे दुई ठी, ओमा ई अलुइया निकाल लेबे। ऊपर से कुछ चीज़ और ऐड कर दे, बस तैयार है हमार बिना तेल वाली ई आलू चाट। व्रत में एका खा चाहे वैसन खा, बहुत टेस्टी लागत है, बहुत हेल्दी भी रहत है। पुदीना के पत्ती एकर ठंडा ठंडा टेस्ट देत है और आलू तो थोड़ा सा सबे का अच्छा लागत है। आलू तो टेस्टी होबे करत है, हर सब्जी में पड़त है। देखा, हमार चाट तैयार है। ऊपर से चाहा तो तनिक चटनिया और डाल दिया, अगर नहीं चाहता तो न डाला। और हम एमा ऐड करब जीरा का, ऊपर से भुराए देबे और ऐड करब काली मिर्च का तनी के ऊपर से, देखे में अच्छा लागे। और पहले तो ऐड के ही। चाट रेडी है। अगर वीडियो हमार अच्छा लागे तो हमरे चैनल का जरूर सब्सक्राइब किहा और अगर चैनल ना सब्सक्राइब किहा, सब्सक्राइब करे के बाद एका शेयरो कर देत जाया। ई बहुत जल्दी से चाट बनत है, एका ट्राई करा। व्रत में खा चाहे वैसन खा, ऊपर से चाट मसाला डाल सकत है अगर डावे के होए तो। बहुत टेस्टी टेस्टी चाट है, अब एका ट्राई करा। और धन्यवाद, जौन हमार वीडियो आप सब देखेन, बहुत बहुत ओकरे लिए बहुत बहुत धन्यवाद।